व्यापारी हमी के हाथ रहे कि जवन जोन्हरी बा हमार 245 दाना कहा है, अब 75,000 रुपये एक बीघा के दाई देब जोन्हरी। ठीक प्रधान, हमार ज्यादा बात करे के आदत नाहीं है। हाँ। माल दिखावा, माल सही बा त पैसा ले बस। चला ठीक, देख ले खेतवा। हाँ, चला। ठीक। ए भैया सारे, ए भैया, अरे प्रधनवा आवत रे, ए भैया, ए भैया प्रधनवा आवत, कहाँ कहीं? जा सारे ही मारत हम जात हैं। देखा व्यापारी, है हमार जोन्हरी। हाँ, कुल ठीक है प्रधान। हाँ। ये राव, लेकिन बित्ते भरे के माल नाई बे, 75,000 अरे, मांगे। यार, ये बार ना अंदर वो चला देखा जोन्हरी। चला, अंदर देखी। ओहो प्रधान। हाँ। ई जोन्हरिया राव निरवावत है, गुड़वावत है? निरवावत नहीं, साथ तोरा। ई का करत रे? प्रधान। हाँ। ई का करत है? जोन्हरी के तोड़त है? जोन्हरी ना तोड़त है प्रधान, कोल्ला करे आई रहे। कोल्ला करे आई रहे बोरा लइके? अरे प्रधान, बोरवा बिछाए करी तो बहुत आनंद आवत है। ए प्रधान। हाँ। कुछ जोन्हरी तोड़वा लिया था, हम ठेठी ले जा बेचे भी ना। अरे सरवा एकदम मत भरम भरे, हमार कुल जोन्हरी हम का बेचे, अब इतनी महंगी पिए पानी कुल होत है। अरे प्रधान, इतना मेहनत का कमाऊ अटवा धोखा दे रहे, हमार राशन कार्डवा बदे नमवा काहे कटाया है? तोहर जोन्हरी न तोहर का गाँव वाले के लग जाए अरे तोरा। सरवा बता, ऐसे तो हम राशन कार्डो में नमो डरवा का हमार जोन्हरिये तोड़ ले कुल। प्रधान देखा तोका सोचे क्या रहा ना। ए सरवा, तोर राशन कार्ड से नाम कटवाई देत, हमार जोन्हरी तोड़ लेबे। चल, चल, चल।